जीजी, हैप्पी नूर। हैप्पी, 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 तू का हैप्पी दखिनहा। ललका जीजी, तू का हैप्पी नूर। अरे दखिनहा, का हैप्पी नूर नाई, हैप्पी न्यू ईयर कहलिन, हैप्पी न्यू ईयर। हमन से बोल दिउ तो बोल दिउ, बाहरे ना केहू से बोली वोलिउ, नहीं तो तहार मजाक सब उड़ाई। हाँ, ना इंग्लिश बोल पाओ तो हिंदी बोल दिया करो कि नया साल मुबारक हो। अरे, अरे, हमार ललका जीजी, हमरे मुँह में रहा, लेकिन निकल नाई पावत रहा। हाँ, गलती से मिस्टेक होइ गए। हैप्पी, का कहे? हैप्पी, अरे देखो, इहे देखो ललका जीजी, मुँह में बाटे, लेकिन निकलत नाई बा फिर से। Happy new year, new year, new year. देखियो, देखियो ललका जीजी, हम कहत नाई मुँह में बा, निकलत नाई बा। अरे दखिनहा, चल अच्छा, कौनो बात नाई दादा। का हैप्पी नूर पूर करा जाए, अपने लोग का कुल दिन बराबर रहत है। ई गांव मोहल्ला में देखा, कुल बिटिया पतुआ, कुल सास ले ले गई, घूमत हई, टहरत हई। हाँ, मेला गए बाटी, यहाँ गए बा, केहू वहाँ गए बा, केहू मंदिर गए बाटे। आ हमरे सबके उहे बनाओ, खियाओ, बर्तन धो, कपड़ा धो, बूढ़ा का चार ठू बात सुनो, गारी सुनो, इहे कुल दिन बराबर रहत है मन का। ई बात तो बड़की जीजी सही कहत बाटू। गांव मोहल्ला के सास लोग आपन आपन धिया पतोहिया ले ले यहाँ बाहर सब घूमत टहरत बाटे, हैप्पी न्यू ईयर, नया साल मनावत है। आ हमन का उहे बर्तन चौका झाड़ू है, उहे सब दिन सही काथी रहत है। का करबू हो ललका जीजी, अपने लोग का इहे जिंदगी है बाटे। हाँ, जिंदगी झंड बा तबो घमंड बाटे, का करा जाई? इहे का बनाए खियाए के तनी छुट्टी मिला बा, ता अब बूढ़ा का सोहिना खाए का बाटे, सोहिना के पाता लाई धई दिए हैं, काथी दाल वाल भिगा डारे, संझा सोहिना बनाओ। अब चलो सोहिना बनाओ। हैं, का हैप्पी, का न्यू ईयर, का नया, का साल, कुल बराबर है हमन का। हैं, बुढ़ियन चीना जब तक जी, तब तक अपने लोग का खुल के जिंदगी ना जिए के मिली। हाँ बड़की जीजी, देखत बाटू, खाचा खाचा भर बर्तन निकरत है। आ चूल्ही पर की बर्तन माजत माजत हमार जीजी हथवा देखत बाटू कैसे ऐंठी गा बाटे, करिया होई गा बाटे। आ ठंडिया में तो जीजी बर्तनवा नाहीं माजे का मन कहत। बड़की जीजी हौ, कौनो न कौनो महरिन वहरिन लगवाई दो जीजी बर्तन वर्तन माजे का ठंडिया भर। महरिन नाहीं, अब सब दिन के लिए नौकरानी तोरे खरती बूढ़ा लगाई दी है। हाँ, महरिन लगवाई है बर्तन माजे के, हथवा बिलठे चाहे ऐंठी जाए, करे त अपन ही लोग के पड़ी, चाहे जौन होई जाई। न लगना में गड़ुआउते नाहीं है बूढ़ा, या सरकारी नल पे आए के पानी भर के लेके जाए पड़त है, यहीं आओ बर्तन धोओ, यहीं आओ कपड़ा धोओ, पानी भर भर लेके जाओ, नहाओ। अब नौकरानी लगाई दी है बूढ़ा अब, हैं, कंजूस मक्खी चूस है वो एकदम से। कबो कबो हम सोचित है ना हमार जीजी कि दुई एक साल और हमार दादा रुक गए होतिन, हमार बियाह ना किए होतिन, त किया जाने कहूँ अच्छे घरे पड़ी होतन, नौकर चाकर कुल घर में रहतिन। हाँ, एकदम रानी बन के रहतन हमारे जीजी। लेकिन बड़ा गलती कीन हमार दादा कि बहुत जल्दी शादी कई दीन और ई घर में कई दीन। आहा, दखिनहा, जैसे सब मोबाइलिया लइके पछतात है कि तनी 2-4 साल, 1 महीना, 2 महीना और रुक गए होतन त कने बढ़िया पीस मिला होत। वह हाली हाल किहे बाटी, 2-4 साल रुक गए होते तो तुम्हें बढ़िया दुल्हा, बढ़िया घर द्वार मिलत। अरे, जौन नसीबिया में रही, उहे मिली, उहे, चाहे 5 साल बाद करो, चाहे 10 साल बाद कराओ। हाँ, हाँ, बड़की जीजी तो बतिया सही कहत बाटू। चलो दादा, बर्तनवा धोई ली, नाहीं तो बूढ़ा कौनी ओर से आई जइहैं ना, तो कहिहैं कि ई सब जनी गलछटत बाटी, काम नाहीं हुअत बाटे। अब चार गारी दीहैं पानी पी पी के, यहाँ से लेता नैहर तक पहुँच जइहैं पाए। हाँ, हाँ, दखिनहा, जल्दी से तू बर्तनवा धोए के हटाओ, ओकरे बाद हम पतवा धोए लेई, फिर हंडवा कलसिया कुल भर ली। जानत हू हमारे जीजी, छग्गन के पतोहिए कुल मिली, पाँच के पाँचों पतोहिए। उनके बूढ़ा जौन है, छग्गन के मेहरारू, लिया के लेके गई हैं न्यू ईयर के पार्टी वार्टी मनावे जीजी। कितनी नसीबदार हैं कुल उन्होंने, इतना कुल मिले, घूमे लीन, टहरे लीन, एंजॉय से रहा लीन ना जीजी, कि देख के एकदम से का बताई हमार जीजी, मन खुश होइ जात है। दूसरही के देख के खुश होही के पड़ी हो दखिनहा ललका, अपन बुढ़िया उमिर थोड़ी ना बाटी कि नया साल मनावे और शादी के सालगिरह मनावे, अड्डे बड्डे मनावे, कुछ नहीं मनावत। ए हलवाइयन का बिटिया वे, होई गा कि नाई तनन का कमवा रे? अरे मरे दादा, देखा बुढ़िया का नाम लियो, अब बुढ़िया प्रकट होइ जाती, न जानी कितने साल तक जी हमन के मुड़वा भौरी लगाई। जल्दी जल्दी करा हो ललका दखिनहा, जल्दी जल्दी कराओ, नहीं देख ली ना, तब मंगी एक बार नोच ली अपने लोग का, जान लिहू। अबहीं नाई तोन्हन के कमवा वरान दिए, तीन तीन मिला है, लेकिन काम नाई तोन्हन से सैगा रहत है। ई नाई कि झटपट कई लियाई। अरे अम्मा, ठंडी लागत बाटे, धीरे धीरे करा जात बाटे। करी थे, करी थे, बकई का आवत है। जौन किए, तौन किए, जौन नाई किए, छोड़ो, छाड़ो। आओ, चलो घरे, घरे चलो, तोहरे तीनों जन के खातिर ना हम सड़फड़ाइस रखे है, सड़फड़ाइस। का, का, बूढ़ा का कहत बाटी, सड़फड़ाइस? ई कभो नाहीं सुने है, ना आँखी देखे है, ई सड़फड़ाइस का हुआ बूढ़ा? अरे हमार बड़की जीजी, बूढ़ा कउनो चीज नाहीं लाए हैं, वे कहत बाटी सरप्राइज हमन के लिए बाटे घरे, सरप्राइज, मने कउनो चीज तैयारी किए बाटी हमन खातिर। तैयारी? हाँ, तोहन खातिर नया साल पे ना हम सरप्राइज देवे चाहित है, और तैयारी किए है खूब बढ़िया का है। आ चल तीनों मिली, चल, चल जल्दी चल, घरे चल। हाँ सासू अम्मा, चला आई था हमने, चला। अरे मोरे मैया, ई सूरज पूरब से पश्चिम कैसे उग गए? बूढ़ा का रंग तेवर कुल बदला बदला लागत बाटे। हमन खातिर तैयारी किए ही नया साल के। अरे बाप रे बाप, चली देखी का हुए दादा। चलो चलो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, आपो लोग चलो, देखो का बूढ़ा सरप्राइज किए हैं। हमार जीजी चलो। अरे लड़की, अपने लोग दूसरे घरे आई गवा गए। नाही हमारे जीजी, अपने घरा हुआ अपने। बूढ़ा पूरा घरा वरा सजवाए बाटी। अरे हमारे जीजी, ललका जीजी, उ कुल त छोड़ो, बड़ा गजब सजवाए ही, उ कुल त छोड़ो। समानवा देखा, समानवा अपने का मंगवाए ही बूढ़ा? डीजे, डीजे मंगवाए हई। हाँ यार, हाँ, देखा बूढ़ा डीजे उजे मंगवाए ही। आज तो हमरे सब नया साल खूब अच्छे से मनावा जाई। अब गाना लगवावा जाई। डीजे वाले बाबू जरा गाना चला दो, गाना चला दो। डीजे वाले बाबू जरा गाना चला दो, गाना चला दो। आज ब्लू है पानी, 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 पानी। हर दिन है सनी, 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 सनी। ये कुल गाना लगवाए के खूब नाचा जाई, ये ललकी दखिनहिया। हाँ, हाँ, हमारे जीजी, लेकिन बूढ़ा हमन का बोलवाए के अपना कहाँ चली गई? वह कहाँ गई बूढ़ा? आई गई बूढ़ा, आई गई। अरे माई, ये माई, के हुआ दादा? अरे मटका, नाई पहचानियो? तहार सासू अम्मा, सासू अम्मा होई। सासू अम्मा? हाँ, सासू अम्मा, हलवाई लोग के बिटिया नाई पहचान पाई ना? कैसे पहचानबू, जौन इतनी हम सुंदर लागत हई? 16 साल का लड़की लागत हई, 16 साल का। अरे अब बन ठन के निकल जाई ना, तो तोहे लोग फियल ही हमरे आगे, फियल, जानियो? आग लागे, धुआं उड़े, दादा रे दादा, देखा जात बाटे हमरे बूढ़ा का। ई बुढ़ापिया में उन्हें जवानी सूझा बाटे, पैंट टी शर्ट पहिने बाटी। अइये मोरे मैया, अब बोलबू कैसन लागित है कि नहीं? अरे बूढ़ा एकदम ब्यूटीफुल, ब्यूटीफुल लागत बाटिउ। अरे सासू अम्मा बहुत गजब देखात बाटिउ, बुढ़ऊ गरिया होतिन ना त बेहोश होइ जातिन तुम्हारी अक्का बेहोश। बुढ़वे का जवन को हमें देखतिन त बेहोश होइ जातिन, तार बुढ़वे नाई। इतनी जवन हम सुंदर लागित है। अरे बन ठन के निकर जाइत है ना हम जो, तब उ मार मनई चुआ जात है, चुआ जात है। तो पता चलत बा दादा, जवनिया में केतना चुआवत रहिउ, अब बुढ़ौतियो में चुआवत हिउ। चला, अब टाइम ना वेस्ट करा, देखा डीजे उजे मंगाए ही, डीजे उजे। चला नाचा कूदा तोहरे लोग नाचा, जौन गाना लगवावे बाटे डीजे वाले भैया से बोल दिया, डीजे लगाई है और चलो सब जने मिलके नाचा जाई। हाँ, हैप्पी न्यू ईयर मनावा जाए, नया साल मनावा जाए। हाँ बूढ़ा, हाँ, हाँ, चला, चला नाचा जा, चला। नाच कूद के होई जाई तो पाँच तल्ला वाला केक मंगाए है, ओका काटा जाई। ओकरे बाद आज खाना तोहरे तीनों जनी ना बनाई, आज चला जाई होटले में खाए, हमरे तरफ से तोहरे लोग के पार्टी। हाय रे माई रे माई, आज तो हमन के चार चाँद लाग गया बाटे। भगवान करे है ऐसे सलिया भर रहे हमार सास। हाँ, हाँ भैया बाबू लोग, आपा सबका हैप्पी न्यू ईयर, नया साल बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान आप लोग के जीवन में खुशियाँ खुशियाँ ही दिए और आप लोग का हर मनोकामना पूरी हुए। तो चला भैया बाबू लोग नाच बज ली दादा। बस, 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 अब हम ना नाच पाइब, हमार कमर टूटी गया दादा। आहाहाहा, इतने में थक गई तू? हाँ, हाँ, सासू अम्मा, अब बस, अब छूटे लाग हमरे। अब नहीं बस, हम नहीं नाच पाइब। ये तू भतार काटो लोग, तोह लोग के जवानी में गट्टा परा बाटे। यहाँ देखा तू, हम इतना उमरदार है, हम थकबे नहीं किए, तोह लोग के थका लग गए। बाल्टी बाल्टी भर के तू दूध पिए थी, तो तोहे थका लागी कि हमन का लागी? अरे हमार सासू अम्मा, तोहे लोग के हड्डी मजबूत बाटे। पहले का खाद पियब अलग रहा, अब का खान पियल कुल अलग है। तू मजबूत है सासू अम्मा, तार हड्डी मजबूत बाटे। थक गन, थक गन सासू अम्मा, बस अब ना नचा। अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे, कौनो बात नहीं। अब राती का नाच लिया जाई, डीजे थोड़ी ना भी भेजब, एक दिन के लिए मंगाए है पूरा खड़े। हाँ, 10,000 रुपया दिए है डीजे वाले भैया का, तो बिहानो रही, आजो रही, नाचो खूब जितना नाचे के रही, ठीक है? चलो अब केकवा मंगाई दी थे, ओका काट लिया जाए। हाँ, हाँ, सासू अम्मा मंगाओ, मंगाओ, केकवा मंगाओ। हाँ, मंगाई थे, रुक जाओ। अपने भैया बाबू, बहिनी, दीदी लोग जौन हमार वीडियो देखतिन, हमें पसंद करतिन, वनहु सबका तो विश कई दी। हाँ, हाँ, सासू अम्मा करो, करो, हमहू कई दी था, हमहू। अच्छा था भैया बाबू लोग, हमसे वो जौन गलती हुई, हमें क्षमा कियो। अब का करी, हमें रोलवे उहे मिला। हाँ, खुश रहो जहाँ रहो। हमरा सबके तरफ से हैप्पी न्यू ईयर भैया, बाबू, बहिनी, दीदी, चाची, नानी, मौसी, जिए भी हुए हमरे सबके दर्शक, हमारे वीडियो देखे वाले, सबका हैप्पी न्यू ईयर दिल से। बहुत बहुत शुभकामनाएं नए साल में। भगवान आप सबके जीवन में खुशियां ही खुशियां दे, हर मनोकामना पूरी करें। हाँ, जहाँ कहीं भी रहें, खुश रहें, खुशहाल रहें, मस्त रहें, अपने परिवार में रहें। हाँ, ऐसे नए साल सब मनावे जैसे हमरे सब मनाई था अपने परिवार में। डीजे लगावे, केक काटे, नाचे, कूदे। के के अपने घरे अपने परिवार में मनावत है, कमेंट कइके जरूर बतायो, ठीक है? हाँ, तब मिलब अगले वीडियो में। चलिए, बूढ़ा केक वेक लेके आई, वका कटाई देई।